ललकी दखिनहिया भाग गई सरसों काटे हमें छोड़ के। हाँ, खनवा बनावे छोड़ के हैं, भाग जाती हैं। खाना बनावे से बहुत डराती हैं, काहे से 20 मनई खाना बनावे पड़त है, तो उनके सबका नाई बस के बात बाटे। हाँ, अरे चर खाए लिया ना, उहे तना बहुत बाटे। अरे दादा हो, सुबह 4 बजे उठ के सहित माजत बहारत खाना बनावत हमार जाए करिहाँ वरिहाँ कुल पिराए लागे। और का कही बहिनी लोग यार, खाना बनाते वार जाते झट से भैंसी के देखी आवत है, हैं। बुढ़िया गवा बैठे ना कहे कि घर रहे भैंसे कोर वोर चलाई है। मने हम कहाँ कहाँ देखी दादा हो कि घर हरवे कुल हईन, कबो मम्मी खाना दे दे, खाना दे दे, हैं, और नहुन के ढीना में आग लाग बाटे। राम जाने जीव का काल हो जाता, खेतवे चल जाता, तबो जान ले छुट्टी रहती, का काम करे के पड़ रहा था। और घर दुनियन का काम रहा था, दुनियन का। ई घर बाजू के ई काल हो, सुख से रहू न जाला। ई खनवा बाजू के ई काल हो, सुख से खाऊ न जाला। बनाए भरे मोटकी खनवा कि नाई आए, हुआ ललकी दखिनहिया बोलाई है बोझ ढोवे के, बोझवा ढोए ढोए लाग छे तब गाज दे हैं। का बूढ़ा तू आग फाट परू, तोहरे कमी रहा, मने दुनिया भर वैसे घर में कचुआए वाले, तू आइयो कचुआवे हमें। हे लोला ललका नानी, हम कचुआवे नाई आए, ठीक बाटे। हम्मे ललकी दखिनहिया भेजी है, कही है जा बड़की दीदी के बोलाए दे, सरसोइया ढोवे, ठीक बाटे, तब आए हैं बढ़िया लारोप लगावे, हैं, नाही तो। काहे घर छोड़ के गए रही, सरसों काटे, ढो नहीं पाते, मने हम खाना बनावत हैं, ढो नहीं पाते माई हमार। अरे खाना वाना बना ले, चल जल्दी। ठीक बाटे बूढ़ा, चला हम आवत हई। और जल्दी आए, देर ना करे, खाए ना लग जाए। का कही भैया बाबू लोग ना, हम ना रहे ना तो बुढ़िया भतार काटे के ललकी दखिनहिया के दीदा नाई लागत रहा बिना हमरे के, हैं? चली दादा, यूं खटी मरी जरी, चली खेतों में खटी मरी जरी, हाँ, हमार तो जीव का काल बा राम जाने, जितना खात ना है कुल निकाल लेथिन हमरे घरा वाले दहिजरा के पुतवा है। लेकिन जाब तो लेकिन आज भद्रा ताले दुनू माइन के, हाँ, कि मने एक ना घर के काम कर पाबू तोहरे सब, ना बाहरे काम कर पाबू, हाँ, हमरा ही बिना कुल काम रुका रहा था। अरे भतरा काटे ना, मने हम खाना बनावत रहे, बुढ़िया के भेज दे कि जा बड़की जीजी के बोला ला, हैं? मने हम ही रहे, हम ही जंग रहत हैं माई लोग, हैं? मने हो देखा सुबेरे घर भर के 20 मनई खाना बनान, भैंस गोरू खियाए ना, और तोहरे सबका गदहरन के देखन हगेन मूतन कुल करन सफायन धोन, हैं? अब बोलाए नहीं बड़की जीजी, बड़की जीजी बोला ला सरसोइया ढोवे से हमार सास बनी है माई लोग, हैं? मने हम नाई रहा तो कौनो काम नाई कर पइहाँ भतरा काटन, हैं? हमरे बिना कुल कमवा परा रही। ई नाते कहे तो तुरंत खाना बना, हम कुल अकेले पहरवा ढकेल ले बहरवा कमवा, हाँ, लेकिन उहुम नाई दीदा लागत तोहरे सब का। अरे हमारे जिज्जी, ई बात तो गुस्सा नहीं हमारे जिज्जी, ना गुस्सा हमारे जिज्जी, है संझा तोहरे भुकवा लगाए देब जिज्जी, है। भतार काटो नहीं के, एक सरसक बोझ लाई नाई पावत है, और संझा भुकवा हम्मा लगाई है, हमार माई नहीं का। अरे हाँ, हमारी जिज्जी है, हम ललका जिज्जी मिलके पूरा थकवा उतार देबो जिज्जी, हुमुक हुमुक। टेंशन ना ले, अजनी चलो काम कैले, संझक तुम्हें बुकवा तेल लइके बैठ जाब, ऊपर से नीचे तक एकदम सार देब जिज्जी है, थका दूर हो जाए तोहार। कहा थी ललकी दखिनहिया भतरा काटे हमरे पित कोप चढ़ाऊ ना है, गऊ जाने कहा थी हमार खून खौलत बा तोरे सबके देख के, हैं? गुस्सा बहुत लागत है, ये बताई जितना बचात ही ना उतने जान ले बहुत बा, ना जाने भगवान उधराए जाब ना तो हड़ियन खाने छेद ढारम, हाँ, क्या बचाए वाला नाई मिली। अरे हमारे जिज्जी ना नाराज हो जिज्जी हो, काहे इतना नाराज होत हो? कौनो गाना वाना गाय दे जिज्जी, नाराजगी दूर हो जाई, नहीं तो कहो ला हम ही सुनाई दी तुम्हें। नहीं, नहीं, करियठा घुघुटार भतार काटो, तू अपन गाना ना अपन गौनई रखे रहा, हाँ। कहा थी हमरे मुँह जद्दे बद न निकले रहे, जाने भगवान अब्बे जद्दे बद निकाले लागम ना, तो सुनो सुनो तोहार कान फाट जाई, हाँ। अरे हमारे जिज्जी का इतना गरमात हो दादा, का सरसों ढोवे कह देन, लागत बा कि तुहा पूरा जगह लूटा कह देन, पहाड़वा ढकेला कह देन, है नाही तो रह दे जा ना ढोवे, हमरे सब ढोवे लेबे, है नाही तो। हाँ भतार काटो हुआ देखन है कि जब तक हम नाई आने खेतम ना तब तक के बोझ ना उठाए रहे हैं, अब सब बोझ उठा ले बाटे हैं। लोला लाल का नानी लोग, मच्छर मरक बिटिया लोग है, भिख मंगिन के बिटिया लोग, जंगल चोरन के बिटिया लोग हैं, आहे जंगल चोराई करे हैं हमसे, हैं। कहती हमारी जिज्जी रहिया बाटे, हम ना लड़ब, हाँ, ना जे देखी ते का कही है, फलानी पतोहिया, देवरानिया, जेठनिया लड़त हैं आपस में। घरे चल के जितना लड़े खोई लड़ लिहू जिज्जी हो, चुपचाप मार के चला, ठीक बाटे। नहीं तो रहिया बटोहिया वाले मानी में का सोची है जिज्जी हो, कुछ बाटे लाज शरम कि नाई तोहरे। हो देखा हमरे माई लोग का है, हमरे माई लोग हम्मे सिखावत हैं, लागत बन के सास हुई है, भतार काटा लोग का है। माने अपने अपने इतना ख्याल रहत तो ससुइया ढोए ना ले हो, तू कह रहा पता पावत कि देवरनिया ढोवत हैं, जेठनिया खाना बनावत है। चुप रहा हमारी।